हाय दैया रे, हम कितने खूबसूरत है। भगवान हमका कितना खूबसूरत बनाए हैं। भगवान अगर हमरे लायक होते तो उनका एक कप चाय जरूर बना के पियाई। कस यार बच्चा? अरे चाचा, जय राम। जय राम जी की जय राम। तोहरे घरवा का रहे? हाँ। ई पता चला कि हियाँ नहीं आए, का बम्बो पे आए। हाँ, हाँ। हम चला आए तोसे मिले खातिर। अरे बच्चा, ई का करता है यार? कपड़ा धोवत है चाचा। अरे हम तो तोहका कहे बचऊ बियाह कइ लेते। चुप रहता, तुहूँ वही मजाक करत है। अरे हम कही थे परिवार रही। हाँ। तोहका बना बनान खाए के मिली, अपने हाथे बनावे के न पड़ी। हाँ। अब बढ़िया से का कहा खाया पिया, ऐश आराम करे। घूमा टहरा ना करा ज्यादा, का कहा अब कमा धमा। अच्छा आया, कपड़ा धो लिया ही, आवा चला घरे, तुहूँ बैठ के बतियावा जाए। चला। जाने? हाँ। सब जौन तू कहा था, हमें कोनो मतलब नहीं ना। अरे मतलब बहुत बाटे, काहे नहीं बाटे? हाँ। अरे घर बस जाई भैया, का कहा थी, रोज घर में का कहा थी, दिया बत्ती होत रही, ऐसा का बात है? लक्ष्मी घर में आई जाई। चुप रहा, जबरदस्ती मजाक करे से तू। अरे मजाक के बात नहीं करता यार। हाँ ना, बैठा, तोहार जौन है, देखा, इतना हम जौन है मान सम्मान करी थी। हाँ। अरे मान सम्मान करत हमहू का कहा दिए, तोहका कुछ सोचे समझ के बचऊ हम कहे ही। अच्छा, तो ये बताओ कब आया तू बाहरवा से? अरे हम का कहा काल आए हैं। हाँ। हमका याद लगा कि यार चला का कहा चली यार लड़के देखे आई कब के, हम चली का कहा भेंट कर ले वैसे ही नहीं। हाँ, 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 सही कहा। बाकी हमरे फूफा जौन है ना, हाँ, हाँ। हमसे कइयो बार कह चुकन, "बच्चा बियाहवा कर, बियाहवा कर ले।" तो हम उनका मना कर दिए, हम के का फूफा जबरदस्ती वाला काम करता है। अरे यह तो सही कहे नहीं, बढ़िया बात कहे नहीं कि शादी कर ले। हैदर अली चाचा के सुने है नाम, जौन बिरहा गावत रहे? हाँ, सुने ही। सुने है ना? हाँ। ओ गाए हैं कि दुश्मन मिले सवेरे, मगर दोस्त गद्दार न मिले। हाँ। और रंडुआ रहा जन्म भर, मगर करकसा नार न मिले। नार न मिले ना। हाँ। तो आजकल के देखत है जौन आवत है। हाँ, हाँ, दिखता ही है। पहुँचते मान महीना खान नाहीं बीता, चूल्हा लगाई जात बा। हाँ, ना सास ससुर का कदर करत यहाँ है, ना मनसेधु क कदर करत यहाँ है। हाँ, केहू समाज के नाम का या सामाजिक भावना उनके अंदर हवे नहीं ना। हाँ, पता नहीं वो सभ्यता सीखे नहीं ना, हाँ। कि उनकर माई बाप सभ्यता सिखाए नहीं ना। हाँ। समझा था ना? हाँ। ई वजह से काका हमका बहुत लेगर लागत है ढेर भाई कि बियाह शादी कैले कहूँ ऐसे उछंगू मेहरारू मिल गई। हाँ, ये साहब बल्कि अकेल बनाई लेते, खाई लेते, आराम से अपन घूमत टहरत है, उ सही बा। अरे भैया, ऐसा कौनो बात नहीं। हाँ। ऐसा है, देखा का कहती, 100 में दुइये चार ऐसा निकल जात, नहीं तो का कहती, हर का कहती औरत ऐसे, हर लड़की ऐसे नहीं रहती। बतिया हम तोहार मानत ही, लेकिन केकरे माथे में लिखा बा केहू के कि के कैसे रही? अरे भैया, लिखत नहीं बाटे। हाँ। ई लिखा नहीं बाटे, के कैसे है, हम कैसे है, तू कैसे है। हाँ। रहा का सवाल, विश्वास है सब कुछ हटे। हाँ। विश्वास है सब कुछ है, विश्वास नहीं है कुछ नहीं है। देखे, विश्वास कई के का कहते अपने फूफा के बात मान ले, आ आपन शादी कई ले। अरे फूफा तो हमरे बतावत है, एक महीना पहले आ रहे, आज 2 साल से, 2.5 साल से रटत है। हाँ, लेकिन बस उनका मनते नहीं ना उनकर बतिया। टारा बटारा बतावत है तू। हम सीधे कहते भाई, हमका शादी बियाह नहीं करे का है। नहीं तो शादी बियाह तू करा। हाँ। हम देखा आज आ यही तोहरे लगे भेंट करे, अच्छा? हाँ। हम काल है फिर जाबे। हाँ। काल है फिर जाबे, अब साल भर के बाद आओ। आ हम का कहती, ई देखी कि का कहती तोहार घर बसा बाटे। अगर हमका तनिको मानत होए, आ तोहरे दिल में हमरे खातिर तनिको जगह होई तब। ई यार काका, तू तो यार जबरदस्ती करता है। अरे यार बेटवा, हम कही थी कि हम का कौनो गलत कहत ही? गलत तो नहीं कहत है, सही है, लेकिन अब इतना, अब भाई तोका मानी थ भाई, तोका तोसे प्रेम है, तुहू का हमसे लगाव है, तबे तो हमें लगे। अरे लगावल को जस चला आई यही। हाँ। नहीं का करे तोहरे लगे आई? तो? तो कैसे करी फिर? हाँ, तो शादी कइ ले, का कहती, देखा हम जात ही। हाँ। अब साल भर के बाद लौटबै। साल भर के बाद? हाँ, साल भर के बाद आओ, तोहरे लगे जरूर मिलइ जाओ। हाँ। हाँ, हाँ। तो फिर? फिर हम चली अब। तो ये तो सवाल बहुत लंबा खड़ा करके जाता है काका। अरे भैया, हम सवाल लंबा खड़ा नहीं करते, हम तोरे जिंदगी के सवाल करते ही। हाँ। चलो भाई, ठीक है, अगर तोहार इच्छा है तो फूफा यही बात मान ले भाई। हाँ, बात मान ले। कौनो बढ़िया लड़की का कहती कह दे, कराई दे। हाँ। हाँ। चलो ठीक है। जाने? हाँ, हाँ। भाई, मानब तोहार बात, अब कहा था तो फुफा जी तो कहा कि ठीक है, हाँ, लेकिन बड़ा जीव डेरात बा। अरे डेराई ना। हाँ। शादी अपन कइ ले। हाँ। हाँ, शादी कइ ले, घर बस जाए। अच्छा। हाँ। यह जान ला काका जी, शादी करे में कितना बड़ा फायदा है। आज उ कपड़ा तोहका धोवे के न पड़ते। ओ ठीक है, ये अपन तो अपने धोई लेते भाई, ई सुकून तो बा, कौनो दिक्कत तो बा नहीं, अपन कपड़ा धोवत है। अरे तोहरे टाइम का फ्री रहता है, तू टाइम से काका जी अपन और कहूँ चला जाता है, और कौनो धंधा कर लेता है, और कौनो काका खेत किसानी रहन तू कर लेता है। हाँ। हाँ। चला भाई, ठीक है, जाना। हाँ, चली हम। हाँ, चला। चला, अब एक साल बाद लौटबा। एक साल बाद लौटब। कब जाबा? अरे, काल है जाब भैया। चला काका। हाँ। ठीक है, चला। अच्छा, जय राम जी। अच्छा, जय राम चाचा। हाँ, याद रखे रहे। नहीं, नहीं, याद रखा भाई। एनहु चाचा वैसी समस्या फैलाए दिहन। हाँ, बियाह करे खातिर बतावा। हाँ, पहले कपड़ा डाल दे जुड़ाए, तो बताई, बड़ी समस्या उत्पन्न कर दिए हैं। टांग दे, पड़ा रहो। ऐसी बात चाचा कहि दिहन, हमार रचको मन नहीं रहा। अरे, फूफा आइ गा? हाँ। जय राम, जय राम। जय राम। बैठा। और बतावा? आवा, तुहूँ बैठा। बैठा दे, बैठा दी हो। एक कुर्सी आ है। और फूफा कैसे है? ठीक है। हाँ, ठीक ठाक है। और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है, बढ़िया है। और बताओ, सब कैसे चला? बढ़िया है। अरे, ई का हम सुनत है, तू बियाहवा बारे काहे हाँ नहीं कह देता है? बियाहवा, बियाहवा, तू रटा से जब आवत है, ई बतावा, अच्छा, अपने ओथा में जिंदगी में, अपने इतनी बड़ी जिंदगी में खूब अगुवाई कराया। गिनती ना आई है, इतना अगुवाई कराए है। कितना कराए ढाए होगा? अरे, 50-60 हजार से ऊपर है। 50-60 हजार से ऊपर? हाँ। अच्छा, तो जौन है, कौनो अगुवाई में कहूँ कमी हुआ आई तोहरे? नहीं। कहूँ लड़की लड़का में कौनो दरार तो कौनो सुनान है? नहीं, नहीं। हाँ, तो ई कहा भाई कि देखा, टोल टटोल के कराया, जौन लड़की करा, काले आई के मूड़े पे हमरे जौन आई भार ना बनाई, नाहीं तो समझ ला फूफा, फिर हमार तोहार रिश्ता बंद होइ जाई, राम जोहारी बंद होइ जाई। एका बताइ देत ही। केका बर कहाँ लड़की हुआ जौन कहत रहा, कैसे बा देखे के आ? हाँ। हाँ। 100 लड़कियन से एक लड़की है। 100 में एक है? हाँ। सुंदर बा? हाँ, जैसे चांद चमकत है, हाँ। वैसे चमकत है उ। अरे फूफा, मतलब बहुत सुंदर है। हाँ। करतमीन उरतमीन बा कि नहीं? हाँ, एक नंबर के है। अच्छा। जौन काम देवा वो करी। हाँ। यदि मान ला गुलरी फूल जैसे है। हाँ? हाँ। फूफा देखा, अब ठीक है, अब तक हम तोहसी भाई नाही नाही करत गए जब तय आया। आज हम तोहार बात मानत ही कि चला भाई हम बियाह तो कर लेबै, लेकिन अगर उल्टा भवा फूफा, तो भाई देखा हमार तोहार रिश्ता उल्टा होइ जाई। हाँ। एक नंबर की लड़की है, उल्टा होवे ना करे कुछ। हाँ, वही कहा है, मतलब कि अगर देख ला जाए के दुआरे, समझ ला, बोल बतियाए ला, कहूँ से कमी आवे तो और तमाम है, कहूँ उनते से कराए दे, नहीं अगर तोहका विश्वास आए तो कराए दे, लेकिन बात बिगड़े ना चाही। नहीं आए के बाद आपन हुकुम चलावे तो फिर भाई देखा अच्छा ना लागी ना। हाँ, बाकी अगर तू जानत है सही सलामत है, कौनो दिक्कत नहीं ना, तो भाई चला हम तोहार बात जौन है मान लेते ही। कौनो दिक्कत ना है, बढ़िया है एकदम। बढ़िया है? हाँ। ठीक है भाई, जब कहा था तो चलो तोहार बात मान लेते ही। चला, अब तू मानिन ले यहाँ। हाँ, फूफा मान या ले। लगन चालू हो गई, यही लगन में हम तोहार बियाह कराए देबै। यही तोहार लगन में? मेहरारू आई, हाँ। चला भाई, ठीक है, अब भाई मान तो लिया नहीं, अब आए तोहरे न ऊपर। हाँ, हाँ। अब चली फिर हम। चलबा? हाँ, चली फिर। चला फिर, अगर इच्छा है, चला, लेकिन अब ठीक है, फूफा बात मान लिया, लेकिन गड़बड़ ना हो जाए, अच्छा? ठीक है, ठीक है, गड़बड़ ना हो जाए। हाँ। क्या बच्चा, हियाँ कैसे बैठा? अरे, ऐसे बैठा ही, का भा? आवा चली नहरा घुमा लियाई। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, बोला जिन। मेहरारू घरे में बात सुनत यार भाई, 25 आखर तुहूँ के सुनाई, हमहू का। अरे, तो इतना डराबा त फिर कैसे होई? अरे यार, तू का करी अब? अच्छा, एक काम कर, तू अबहीं जा, अबहीं जा, बाद में का कर, जा, चला जा, जा, जा। हाय दैया रे, हम कितने खूबसूरत हई। भगवान हमका कितना खूबसूरत बनाए हैं। भगवान अगर हमरे लायक होते, तो उनका एक कप चाय जरूर बना के पियाई। जे हमका देखत होई, ओकरे मुँह में पानी आइ जात होई। एक यहाँ जौन हमरे जेठनिया कबूतरी, अपने आप के का लगावत हिन, भतार गाड़ा। नुकरा देखा टेढ़ टेढ़, गाल देखा पचका, आँखी गट्टा ही लग डौरा चली अइहैं, हट जाइए नहीं तो। हमरे जैसे होते तो उनकर गोड़ भुइँ में न परत। अगर हम ऊपर देख ली तो लड़के छते पर से नीचे कूद जाए। कि जौन है हमरे बौरहवा, गोबरहवा, अपने आप के का लगावत हा। तू हियाँ का करता हा? कुछ ना, पूछे यार, पानी लियाई का? हाँ, लियावा पानी। ये देखो, कट में आए की सुनना तो हमार बात। सुना तो ही गली। मारा बेला गिर जाए। अच्छा ला, बैठा। ए गोबराहू, हियाँ आवा। का यार, कायदे से बोला, जब देखा तब का काम है? लाई शीशा रखि आवा। शीशा रख नहीं पा, लगे तू बैठी है, शीशा हम रखी आई। ए गोबराहू, हियाँ आवा। का बा? और कपड़ा रखे आई हमार, लइ जाए पछाड़ डावा। कपड़ा? हाँ, लइ जाए चुप्पे चाप पछाड़ डावा, बताई देते। जवान। का बच्चा? बच्चा? का भा? नाही है का? नाही है, गा है बम्बा प कपड़ा पछारे। बम्बा प कपड़ा पछारे गया? हाँ। जाए हुआँ मिल ले। हाँ, जाओ वहीं मिल ले। जय राम बच्चा। जय राम, जय राम। हियाँ कहाँ आई है? अरे घरा गा रहे काका, देखे बियाह हुआ त कइ लिहे हो। हाँ। हाँ, कइ लिहे, तू कहे कइ तो लिहे। हाँ, हाँ। हाँ। तब बढ़िया से का कहा दी, अमन चमन से रहत हा? हाँ, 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 खूब, खूब, खूब। ई का करता है भैया? आँखी बागा का? ई का हुआ? अरे देखा तो साड़ी अटे। ई का या? ई पेटीकोट है। तू जबरदस्ती करे है, तो कहत रहे यार, अकेले ही भला है, अकेले रहे दे, हमका अपन धोए लेते, पछाड़ लेते ही। इतना ज्यादा कहे हमार मोहब्बत है, तो हमार बात मान ला, का कैला? हाँ, अकेल पछाड़त रहे अपन तो ठीक रहा। अब देखा था, इहो पछाड़े के पड़त बे यार। ई प्रकार से तू दबाव डलाई कि हमका बियाह करवा दिया जबरदस्ती, हाँ? एस खराब मेहरारू है यार। अब देखा तो हाँ, वो हमें बताई का तोहका काका, हाँ? अरे हम सोचे काका शादी होइ जाए, बियाह होइ जाए, काम धंधा करे के काका तो नहू करे, तूहू करे, मिल घस के रहा। हाँ। अब देखा तो ही काका कपड़ा तोसे पछरवावत है। तो? अच्छा रहा, हम चलत है इस घरे समझा। का भैया? का? अरे, उ जौन लड़कवा है, हाँ। इतना मोहब्बती है अच्छा। कि ओकर का कहा, तू बियाह नहीं करत रहन। आ हम का कहा, ओकर कहे सुने, उसे चिरौरी भी न करे, आ उ का कहा, शादी करे, बियाह करे, तो ओकर लई आए। हाँ। आ लई आए, तू इतना हुकुम चलावत है, ओसे कपड़ा पछरवावत क्या है? तोहरे ज्यादा मिर्ची लागत है, तुहीं जाके पछाड़ दा। अरे, इतनी फूहर मेहरारू, इतना नारद क्या है? तू केहू के बात नहीं मानतू, ओसे कपड़ा पछरवा तू। ज्यादा टिबिल टिबिल बोला त हला गिलास ला, जा पानी लियावा। ले, ले, आइ देत ही भाई। ले, चौंक ले। दे। वह हुई यहाँ। जाई? हाँ, जा। जात ही हुए बतलाई। कहाँ से आई जाती? गुबरा। का बच्चा? का काका समझाया? अरे बहुत बढ़िया मेहरारू है, ओका समझाए दिया, बहुत समझाए बुझाए। हाँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल लक्ष्मी यहाँ ये समझ ले। अच्छा। हाँ, हाँ, पूरा लक्ष्मी है एकदम। समझ ले, तोहार घर अजरोरे ही भाई। नहीं, नहीं, अजरोर होइन का है कि जब तक तोहरा कहे हम बियाह के लिए ना, अजरोर होइन का है। जाना, चला फिर आवा, चला पानी उनी पीला। ए भैया, हम का पानी पी यार? हाँ। उ जौन है, हमसे खुदे पनिया मंगा के पिए से। तोसी पानी मंगा के पिए से। का भा होई, जब समझ में आए, तोसी पहले न कहत रहे ना यार कि बियाह न कर, देखा था, ई दशा होइ गया है। यहाँ आपन कपड़ा पछारी कि ओकर पछारी, हाँ? हम धोती पछार दे, और तू साया पछरवा ले, तोहन कर बियाहवा करे ही कर। अरे भैया, हम चलत है अपने घरे। नहीं, नहीं, आवा, चला घर में। नहीं भैया, चलाई जा। अरे का भगा का? नहीं भैया, चलाई जा। जय राम जी की भैया, चलाई जा। हो गया? चलाई जा। दुश्मन मिला सबेरे, दोस्त गद्दार ना मिले। सारे जौन जौन मनई मिलेन, हमका हमार जिंदगी नरक कराई डारेन। कहत रहे बियाह शादी न करब, नाहीं हमार बात मान ला, हमार बात मान ला। हाँ, का एकर बात मान ला, साया पछाड़ा, धोती पछाड़ा, क्या तरीकी जिंदगी की। भैया। कमाई ते आई गे का? हाँ बिटिया। बहुत दिन बाद देखाए गे। हाँ, बहुत दिन पर देखाए भैया। ले कुर्सी बैठ। का हाल है? ठीक है। हाँ भैया, कैसे है, कैसे? ठीक है। हाँ, बोला कैसे? हाँ, का करी? बिटिया, तोहका खाए वाए के तो नहीं बने के पड़ा, कार नहीं करे के पड़ा? नहीं, नहीं, हम कुछ नहीं करी, सब नहीं आराम से रही ना? हाँ, आराम से खाए को पिए है कि नहीं पिए है? हाँ, खाए पिए सब है। हाँ, चल, चल, अब हाँ, है। सब काम उन्हीं से करवाई। हाँ, सब काम। चूल्हा, बर्तन, हाँ। कपड़ा, झाड़ू उड़ू सब उन्हीं से करवाई। सब कई के, हाँ, नहीं करवावा था। हाँ। अच्छा। कहाँ हा? का भा? माई आई यहाँ। माई आई यहाँ? हाँ। अच्छा, अच्छा। माई पालागी? अरे, पालागी भैया, पालागी। और कैसे हा? सब हाल चाल सब ठीक ही है भैया। पैदल ही आयु का? हाँ, पैदल ही आए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। एक काम करा। हाँ। जे माई बरे, हमरे बरे, जा खाना बना के ले आवा, लगावा खाना खाई। खाना? हाँ। खाना खाबू का माई? हाँ बेटवा, खाना खाबे करब ना। का खाए के नहीं चली का घरे? चली रहे, भूख लाग गई। पेटही नहीं है का? पेटही काहे बोले? हमार माई अठिन, ज्यादा बोले जी, बताई देत है। जब खाए के चले जाए तो फिर खाई। ऐसे बोले चाहिए रिश्तेदार से? रिश्तेदार होई जी, हाँ, ऐसे माई, ऐसे बिटिया, दोनों ज्यादा बोला जी करा, बताई देते। जितना कही उतना जाए करा करा। हम जाके खाना में लगा देते, जाके खा लिया दोनों मिला। यहाँ ई बुढ़िया आई गई, अब जिए के बाई होई गई। एक ही देकर बिटिया आई रही है, औसन कपड़ा होना धोआवा दी, 24 घंटा कहूँ नहीं जाए देत बा। अब ई बुढ़िया हुआ आई गई, अब महतारी बिटिया मिलकर रोकम चले। चल दे में खाना में जौन है, एकरे बुढ़िया के हम ललका मरचा और जौन है नून चबक के डाल देब, ई खुदे छन छना के भाग जाए बुढ़िया। देखी दे वहीं चलते बताई थी, खाना लगा दिए। आज बुढ़िया राम आज जौन है इनका जा, वहीं खाना लगाए रखे, माई बिटिया खाई ले। चल माई। ओ कहती वाली टाठी तोहरे माई के आए है, कहती वाली तोहरे आ। चल माई, चल हल्दी। जा खा ले, जा। चल माई। जा, खा। चल माई। अबे नहान खाए नहीं पाइन का माई बिटिया। चल माई, चल। कब का गई यहाँ? ए भाई, जा हमरा बा। खा। मार नून मरचा नावा है, कैसे खवात है हमसे? नून मरचा तब का, बगैर नून मरचा खाना बनत का? तोहरे में नून मरचा रहा? हाँ। मार मरचा नावा रहा, नून नावा रहा। त ऐसे करे चाहे रिश्तेदार के संगे? रिश्तेदार के संगे का, बगैर नून मरचा खाना बनत का, बतावत या? वो इतना तेज। इतना तेज रहा? हाँ। हम और खाए नहीं तेज रहा, तो का तेज हो गया है? अपने के हम कम मिर्चा डाले। हाँ, हमरे के अपने कम कम मरचा डाले। ज्यादा मरचा है यार। हाँ भैया, बस ज्यादा मरचा है। तो हम का करी, हम ओकर हमसे खवावे नहीं खावा। एक कवर नहीं, एक कवर खाए ऐसे नटाई तक बरई रहा। भूखे ना होई का खवाई? हाँ, भूख नहीं। हाँ, तब का जबरदस्ती आके माई बिटिया हमरे जिए के पड़ी है। ए, हमरे माई ना कहा, बताई देत है। तब के का कहा तो है माई ना कहा तब? काहे कहबा? रिश्तेदार के सम्मान करत जात है। जब से आई है, बस महतारी के पाई है, जब से आई है, बस माई बिटिया मिल के ई कर लिया, ऊ कर लिया, ऊ कर लिया, ऊ कर लिया। महतारी तोहारे नहीं बना खिया सकत या? ज्यादा चिनमिनी लागत है ना, पानी डाल दे मुंह में। हाँ, पानी डाल दे, बतावत यहाँ। अरमान चलावत है। अरमान चलावत है। ए बेटवा, पानी दे हमरे, नटई छपटत है, पानी हमका दे पानी। पानी? हाँ, पानी, पानी पिया। तेरी बुढ़िया की। मुंह सुखाई गया है पानी। ए माई बिटिया एकदम मारे हैं, नौकर बना लिया है। तो हम पनिया में बटोर के कतरवा भुसिया डाल देते ही बुढ़े, ई बुढ़िया पिए या चाहे ना पिए, आज समझ में आई करे, बहुत जोर में। हना ला पानी। अरे बेटवा, ई का आई ते है माँ? खर खतवार परा बा, कैसे एका पी? माई देखी। देखा। ऐसे पानी लियावा जात है हमें? देखा तो है। चीज पड़ा है। हौहरा चलता उठ के गिर के हो तो पिया चाहे जी पिया, हम इतना ना करब, पिया चाहे जी पिया। अब हम का पी, हमारा नटई में सब छपट जाई। छपट जाए, चाहे जी छपट जाए, हम ना लियाउब पानी दूसरा। मर जाई तू ही महा पिए पिए। तो का करी हम? तो कैसे पानी ले आया है तू? अब हम ना लियाउब पानी। हाँ माई, ना ऐसन करा थी। ऐसे फुहरपन करे। मरे के लखे यहाँ हमका। मर न जाती। ए बिटिया, है घर में तोहर गुजारा ना होई। चला तोहका कहूँ अंतई हेर के कह दे हम। हाँ, चल माई। हाँ, चला। अब तो इनके हियाँ गुजारा ना होई। जाता ना, जाओ। जा। पहले ही फैलाए के रहा। चली जात है। जा, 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 जा। हम तो मनावत है, तू कौने पदरौ के भैंसियन की नहीं। जा, जा, मनावे कौने दिन तू चली जा। चला। चल। चला। ले, झोला ले। चला। ये फैलाए, फैलाए रे, हाँ, देखी रे। चला। चला। अपने आप के का जनमावा था, ले ले। हे गंगा माई, कौन दिन होते ही दोनों चली जाती, ना जाती लौट के, तबे सही रहा। जा, चली जा, चली जा, दोबारा ना आवे भगवान। हे ककरावा बाबा, ई लौट के न अउतिन तो तोहका हम सवाओ पाव बतासा चढ़ाइत बाबा। हाँ, जय हो भगवान, जय हो गंगा माई। अरे, ई कहाँ से ले, का बा, कुछ भूली बा? हाँ, कबो छोड़ के ना जाबा। काहे? काहे कि तू हमार सारा काम करा था, तोहर जिंदगी भर कबो ना छोड़ के जा। नहीं तो जा भैया, जा। नहीं ना जा, तोरे गोड़े परत है, कबो ना जाबा। तो काहे लौट जा हमके भैया? हमार चूल्हा बर्तन सब करत है। अरे बाप रे बाप।